से? हाँ प्रधान जी। वीडियोग्राफर यार। राम राम। राम राम भैया, राम राम। प्रधान जी आइए। बीडीओ साहब हैं तो यार। बीडीओ साहब बैठिए। आए कुछ बनी वनी कि बस वैसे लोलरे डोलवावत है? काम चालू बा। काम चालू बा? एकदम, एकदम। कहाँ तक काम पहुँचे? अरे, वहाँ से लेके तिरवल पहुँचे वाला बा। लोलरो चलत नहीं आए? चलत बा। चेक करवाई दी? हाँ, चेक करवाई दे। मुंशी जी। जी प्रधान। इनके साथ जाइए, वीडियोग्राफर को देखिए, कोई काम में कमी तो नहीं है। जी, जी। हम पूरा चेक करके आइए। चला हो। तब तक हम हैं यहीं हैं। धूप लागत हो, हमारे उठा ले जा। ना, ना, दिक्कत ना। गर्मी बहुत बा, छाता लेके चला। चला। छाता ले लो। काम सब अच्छा चल रहा है ना? एकदम बढ़िया चल रहा, देख ला, चारों ओर देख ला, एकदम मस्त फर्स्ट क्लास चल रहा। का हो? ई तोहार का होत बा? अरे ठेकेदार, जय राम। जय राम। और मुंशी, प्रधान जी के? देखा मुंशी, नमस्ते, देखा नमस्ते। यार, ऐसे काम होए, दू जने बाहर सुट्टी मलता है, एक जने यार ऐसे फरुए घूमत है, ऐसे काम होए? अरे साहेब, कमो तो होत है, का करो, बिचवा में कुल दलालवा खाई ले जात हैं। अरे कैसे खाई ले जात? हम सट्टा रख दे, अब तू अपन ओकर समझा। हम अपने घरे भरब कि अपने थैली में से भरब? देखा, हम कुल बयाना तोका दे दे, समझा तू, कैसे आदमी खटाइबो, कैसे ना खटाइबो। ई बतावा। हाँ, बोला। ई तहार मनइन कुल खड़ा हन, काम होत का होत है? दुआरे का ऑर्केस्ट्रा होत का है? देख ला, चार बात सुनावता हमका। यार, का करी साहेब, बताओ। नहीं, तार सुपरवाइजर है ना? हाँ। ये काम करवावता है? अरे साहेब, तुहिन बतावा, 250 रुपये में दिहाड़ी मजदूर लेके आए यही। अभी देख रहा हूँ, उधर भी काम नहीं हुआ है। अरे चेक करवाई लें साहेब, काम में कमी ना आया है। भाग भोसड़ी के, भाग। छतरी ले घूमे आई है, मुड़वा में ठनका देता। अरे, अरे यार, प्रधान जी का वो छतरी मैन है यार। अरे, छतरी मैन है तो मेरे सर पे लगेगा? अरे, डांटा जिन राजू, नहीं के वो अपन, आओ, आओ, बगले खड़ा हो, बगले चल, खड़ा हो। पीछे खड़ा रहो। देख ताक के, और मालवा चेक कराओ। तो माल यहाँ पे चेक कराओ हमें। चेक करो, चेक करो। सर, वो सही में बहुत बड़ा बकचोद। भाग, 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 जल्दी भाग। का बे? साला पागल हो गया है। कहत अच्छा तरी मैन है। प्रधान जी के राजू कहें घाम वाम लागत लिया जा सकत हो। अच्छा, प्रधान जी के। अरे तब आवे आपके मालवा चेक करा दी। मालवा चेक करावा नहीं। अरे हाँ, वे चले, हियाँ लोलर चली भी है। लोलर चल चुका बा? हाँ, है नहीं आवे। अब आवा, आवा। ये? यहाँ चेक करें, देखें। नंबर 1 काम है प्रधान जी। चेला। कितना माल है? ये लगभग 4 इंच ज्यादा है। रिच्चो कमी ना पाऊंगा। कमी ना है, नंबर 1 का काम करा है साहेब। दिखाई तो दे रहा है, अच्छा हुआ है। चलो, ऐसा काम तो अच्छा हुआ है। यह जान लें साहेब, कुछ हमारा बढ़ा देंगे। देख लेना। हाँ, वो समझ ले हम। हाँ, हाँ, देख लेना इसका भी। ना, लेबरन भाई, 250 रुपये में लाई कुल भाग जाएंगे। नहीं, नहीं, आपके लेबर तो अच्छे काम कर रहे हैं, काम अच्छा कर रहे हैं। नंबर 1 का काम करत हैं, कश्मीर से लाए यही। इन्हन सारे 250 रुपये में खटा गांड मार लेते हैं। किडनी उडनी कुल बिचाई जाए। देखा बा, तू बचा ना गाड़ी में पेल दे। बताइयो। हाँ, देख के काम करा। काम अच्छा हो रहा है ना? हाँ, काम अच्छा हो रहा है। ओ भाई साहब, काम बढ़िया हो रहा है। माल डालने में कमी मत करना, नहीं तो जान रहे हो ना, पेमेंट सब कट जाएगा। हाँ, एकदम। अरे, पानी वानी पियत गए, कब वैसे बैठे हैं? 250 रुपये में क्या पानी पियेंगे, क्या बचाएंगे? का बचाऊंगा? 250 रुपये देता है, का उनमें से का खाई, का पी, का बचाई? लालीपॉप चाट चाट जियत है गए। अब भाई, लालीपॉप चाट रहे हो आप? हाँ। लगता है एकदम लालीपॉप की तरह हो गए हैं लोग। चलो, काम करो, अच्छे से करो और अच्छे से ध्यान दो, ध्यान दीजिए, अपने मुंशी को टाइट रखो। एकदम, एकदम। नीचे थोड़ा देखा, एकदम नीचे लेबर कमी ना हो चाहिए। लेबर कमी ना साहब, का करी, हम तो समझ सकी थे, लेकिन अब 250 रुपये में का कराई? छुट्टी दे जाएगा टाइम टाइम, पानी खाना ना पड़ने के दाम होगी, टाइम हो गया। नहीं, दोपहर 1 घंटा छुट्टी होत साहब। आप छुट्टी दे जा। बहुत छुट्टी मिलत है। हाँ, आधा घंटा में तो जौन मिलत हुए मिलत, ना ना मिलत। 5 मिनट भी तू मिल जात बहुत बा। झूठ बोलत है ना। झूठ ना बोलते राजू, सही। जाएगी इनके ऊपर। बहुत जल्दी कार्रवाई होगी। साहब झूठ बोलता है। अरे कैसा झूठ बोल रहे हैं? बोल रहे हैं लॉलीपॉप चाट के काम कर रहे हैं। चार सलाह बनाए हैं साहब, का करी? अब ओका तू देखा, अपन समझा कैसे का होता। का हो? छुट्टी ना मिला? कहा था 1 घंटा छुट्टी मिला थी, छुट्टी मिलवाई नहीं आएगा लड़कन के। भैया, अब 1 घंटा छुट्टी हम तो चला जाए, तब हम का करी? तो हो? 1 घंटा काव करा था? 1 घंटा छुट्टी देते हैं, तू कहता है 5 मिनट, काव करा था बीच में? 1 घंटा ना तेने फंसावे चाहते हैं। काव फंसावे चाहता है लड़के का?